हेलो दीदी, बहिनी, अम्मा, आप सबके हमरे यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज हम आप सब जनी का चट्ट महारानी के कथा सुनावे चलत ही। अगर ई कथा आप सबका नीक लागे तो आप सब जनी हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करें। आपको बहुत बहुत धन्यवाद। बोला चट्ट महारानी की जय। तो एक समय की बात है, एक ठी गाँव मा एक जनी देवरान रहिन, एक जनी जेठान रहिन है। और जेठनियऊ जौन है बड़ी पैसा वाली रहिन है, और देवरनियऊ वैसे बहुत गरीब रहिन है। जेठनियऊ खूब पैसा रहन, बढ़िया धन दौलत रहन, गहना गुरिया रहन। जो गाँव देश में कतौ जाएँ शादी में बियाहे में तो खूब पहिर ओढ़ के जाएँ। और देवरनियऊ बेचारा वैसे ना आपन नॉर्मल में जाएँ, लेकिन जितने रहन उतने में संतुष्ट रहिन है। और जेठनियऊ दिखावा खूब करें, जहाँ गए रहें आपन बार बार साड़ी दिखावें, बार बार गहना दिखावें, यह सब करें। तो लेकिन देवरनियऊ आपन कुछ बोले ना, चली आवें उनहू आपन हुआँ से। थोरे मोर में वह खुश रहिन है। तो एक दिन जेठनियऊ दुरदुरिया चबवाइन, सबका नेवतिन, लेकिन देवरनियऊ के ना नेवतिन। देवरनियऊ के बड़ा दुख भा, वह सोचिन हमहू के नेवते होतिन त हमहू जाइत प्रसाद लेइत, चट्ट महारानी के पूजा में शामिल होइत। अच्छा जौन है ना नेवतिन तो देवरनियऊ आपन दुखी भइन, लेकिन केहू से कुछ कहिन नाय। अब समय बीतत गत एक दिन देवरनियऊ दुरदुरिया चबवाइन। तो वह जेठनियऊ जौन है नेवतिन, लेकिन जेठनियऊ आइन नाय। लेकिन वह एक जनी के फिर भेजिन, कहिन, "नाही, जा बलाए के लावा, हमार जेठान हइन, बड़ी हइन, इस ठीक नाय ना।" तो अच्छा, सब एक जनी गइन बलाए के लाइन, तो वह फिर आइन। आइन तो उन्हों बैठिन। अब सब जनी पूजा पाठ करती हैं, लेकिन उनके पूजा पाठ में मने ना लागत है। वह सोचती हैं, कितना जल्दी फुर्सत पाई जाई, अपने हम बढ़िया बढ़िया घर में बैठी, इनके झोपड़ी में काव रही। अच्छा, पूजा पाठ भय, चट्ट महारानी के दुरदुरिया चबवाए गए, किस्सा भय, कहानी भय, गाना भय, सब जनी प्रसाद लिहिन। सब प्रसाद ले ले अपने घरे जाए लागिन, तो जेठनियऊ जाए लागिन। अब जेठनियऊ जात यहाँ, जात यहाँ, तो काव किहिन, प्रसाद उठाए के झाड़ी में बहाए दिहिन। कहिन, "के ई मिठाई खाए, हम इस मिठाई ना खाइत।" और देवरनियऊ पीछे छुप के देखत रहिन, काहे से उनका अपने जेठनियऊ के ऊपर विश्वास ना रहन, वे जानत रहिन कि कै जाने प्रसाद ना खाए। जब वो झाड़ी में प्रसाद उठाए दिहिन, बहाए दिहिन, तो देवरनियऊ गइन जौन है वो प्रसाद उठाए लिहिन। देवरनियऊ प्रसाद उठाए लिहिन तो लइके आइन, अपनो खाइन, अपने लड़कियों को खवाइन, मनसेधुओं को खवाइन, और जेठनियऊ चली गइन घरे अपने। अब धीरे धीरे समय बीतत गए, इनके दिन लौटत आए, इनके बढ़िया कारबार चले लाग, इनके मनसेधु बढ़िया कमाए लाग। उनहू जौन है पैसा वाली होत चली गइन, लेकिन ये दुरदुरिया चबवाब ना छोड़िन। हर सूख, हर सोमवार ये चट्ट महारानी के दुरदुरिया चबवावें और पूजा पाठ करें, गाँव सुहागिन बलावें। तो और जेठनियऊ के जौन है धन दौलत सब डूबत चला गए, उनके कारोबार सब पानी में चला जात है। खूब वह दुखी होत यहाँ, सोचत यहाँ, "ई का होत है हमरे साथे?" बहुत दुखी यहाँ। अब वैसे उनके समय आए कि उनके खाए के जौन है ना रहन कुछ। तो एक दिन अपने दुआरे ऐसे झोपड़ी में लेटी रहिन है और देवरनिया वही कहीं जात रहिन, तो सोचत रहिन कि का भा, कहूँ दीदी हमरे बीमार तो ना है। गइन उनके लगे तो कहिन, "का भा जौन है दीदी, कैसे लेटी है?" कहिन कि जौन है का बताई बहिनी, एक दिन जौने दिना तू दुरदुरिया चबवाए रहो, तोहरे घर गए रहे, तो प्रसादवा उठाए के हम झड़िया में बहाए दे रहे। तब से जौन है हमरे ऊपर भगवान रिसियाए गए हैं, हमरी जान, हमार सब कारोबार पानी में चला जात है, कुछ नीक होते ना है, ना खाए के ना है, ना कुछ। तो देवरनिया कहिन, "टेंशन ना ले दीदी, चिंता ना करा, एक काम करा, हमार बात माना, विश्वास से चट्ट महारानी का मान के, मन में जौन है श्रद्धा रख के दुरदुरिया चबवावा। चट्ट महारानी सबके दुख दूर करत हिन, तोहरो दुख दूर करिहें।" कहिन, "जौन है केथस दुरदुरिया चबवाई, हमरे कुछ हइये नाई ना।" कहिन, "अरे जौन है जा सात ठी ढेलकी उवार के रख द्या और तू जौन है सुहागिन नेवतियावा। चट्ट महारानी जैसे सबके दुख दूर करत हिन, वैसे तोहरो दुख दूर करिहें।" अच्छा, वह गइन जौन है सात ढेलकी उवार के रख दिहिन और गाँव गइन सुहागिन नेवत के आइन। और जो नेवत के आइन तो देखत यहाँ उनके घरे मीठा फूल सब बढ़िया चट्ट महारानी सारी व्यवस्था कइ देहे यहाँ। अच्छा ठीक है, सबेर भा, सब जनी जौन है दुरदुरिया चबाइन, अपने देवरनियऊ के नेवतिन, सब मेहरारू आइन बैठिन, पूजा पाठ भा, बढ़िया जौन है गौनई भा, कथा भा। अब वो अपने मन में खूब चट्ट महारानी का विश्वास करती हैं कि हे महारानी, जैसे हम तोहार मान के हे, आज हम जौन है माफी मांगत ही, हमार सब कुछ पहिले के नाईं कइ द चट्ट महारानी, हम आपके ऊपर बहुत विश्वास करत ही।" फिर सब जने दुरदुरिया चबानी, सब अपने अपने घरे गइन। चट्ट महारानी जौन है दयालु होत हिन बहुत, ये फिर जौन है इनके फिर आपन कारोबार धीरे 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 बढ़े लाग। फिर ये अच्छे से रहे लागिन। वही दिन से इनहू जौन है सोग सोमवार चट्ट महारानी दुरदुरिया चबवावे लागिन। दोनों देवरान जेठान साथे मिलके रहे लागिन, प्रेम रहे लागे, अपने देवरान का खूब माने जाने लागिन। दोनों जनी में जैसे बहिन बहिन की नाईं प्रेम रहे, वैसे दोनों जनी रहे लागिन। तो दीदी बहिनी, हमहू का आपो सबका चट्ट महारानी के ऊपर विश्वास होए के चाही। चट्ट महारानी जैसे सबके दुख दूर करत हिन, वैसे अपने सबके दुख दूर करिहें। चट्ट महारानी बहुत दयालु हइन, जौन है बहुत ये सबका ऊपर कृपा करत हिन। बोला चट्ट महारानी की जय, बोला चट्ट महारानी की जय।